ए बाबी। का भौजी? हियाँ आवा हो, का हुआँ बैठा तू, दिन भर लेटे रहत है का? अरे तनी आराम करत रहे। आवा हियाँ आवा। एक तो जड़ा दूसरवा। आवा, आगी जलाए ही, ताप ले। भूसिया डाले है, अगिया तब जना टिकी बा एहमें। हाँ, ये टिकी बाटे। लेकिन भौजी, आज तैं का लगाए है, महकता हुआ है, चमकता हुआ है। का लगाए ही का? जैसे रोज रहत वैसे आज ही। नाही, आज और कुछ लागत ये है तैं। का लागत ही? कहाँ गएन भैया? गा होइहीं कहूँ घूमे। घूमे देवा करा उनका, जाए दे। जहाँ जाए। हरदम गाड़ी में डंडा डाल ही निकल लेही। अउ का करत है तू? ठीक है भौजी, एकदम जान ले। हम बैठा रहे, समझू ना, हम सोचत ही भौजी हमार घर में ना, कहाँ बा, वहीं तोका देखत है, दुआरे तापत ही। जड़ात बा, मऊ का करी? ठंडी लागत है ना? हाँ। और सब ठीक बा? एकदम भौजी ठीक ठाक बा। जब तक का बाबी तोका हम देखी नहीं, तब तक हमरे चैन नहीं आवत। का हमरे चैन परत का? हमहू बिना तोका देखे हमरे चैन नहीं आवत। ऐसे महू घर में रही, जान ला, घूमत रही चारों कइती। हमसे बियाह करबे? ए भौजी, अच्छा ई बता, अच्छा काहे बिना हम रड़ुए यही इतना? बियाह ना करे, ठीक है? हम कहाँ बियाहवा करते हैं? हम ऐसे रहबे और तोहरे साथे रहबे ना। भौजी, सवेरे सवेरे तोर शकल देख ले ना, तो हमार दिन पार होइ गया था, अपनी कसम। भैया तोरे दिन भर घूमते ही रहत हिन। घुमाई देवा करा घरे, जिन उनका रहाई देवा करा, तबे ठीक बा। भैया तोरे दिन भर घूमत रहत ही, हम तू रहवा करब अंदर, जब घूमे चला जावा करही। ठंडी बितावा जाई। ठंडी बितावा जाई। अब बियाह ना करे, ठीक है? जब हम कहब तो बियाह करे। तू कहा चाहे जिन कहा, हम बियाह करबे नहीं करब, हम तोहरे साथे रहब भैया। हाँ, तुम्हारे साथे रहे। ए भौजी, गनवा कैसे बुआला? ओढ़ के रजइया राजा चुम्मा लैला, तनिक तू हमका देखा, तनिक हम तोका देखी। हाँ, हाँ यार, ऐसन होई, चला। ऐसन होइन चाहे। चला, ऐसन करा होई। तनिक हम तोका देखब, तू हमका देखू, पूरा ठंडी साफ पार। पार। हाँ। चला। मन तो कहत भौजी जाने, पैसा तो बा ना हमरे लगे। हाँ। 4-5 किलो गेहूं बेच डालब, सोचत है रसगुल्ला लियाई, दुनो जना खावा जाए। रसगुल्ला लियाई, खावा जाए? हाँ। हाँ, सुहाग रात बढ़िया मनावा जाए। हाँ रे भौजी, सुहाग रात के बतिया तो याद कराई दे, का बताई। सुहाग रात में खावा जाती ना रसगुल्ला। खात हिन, दूधो पियत हिन, एक गिलास सुने यही, अब कभो देखे थोड़के मनाए हम कही का। भैया मनाए रहन, भैया का पियाए रहन? भैया के बताई, एक गिलास दूध रहनी और रसगुल्ला रहनी, सब खाए पिए रहे हैं बढ़िया से, लेकिन तोरे भैया कुछ कही नहीं पाए। का? भैया? हाँ। भैया मेरे झंड आए एकदम, तोका सही बताई। हाँ, तो तू सही है ना? आधी पी लेही जहाँ ना, चले लगी एकदम बरधक तरह, समझू ना? चला, अब हम तू रहे होई बस। तो कहा तई हम तू रहे? तोरे भैया के परदेस भेज दे होई। ए भौजी, कैसो न कैसो के कहीं भैया के परदेस भेज दे ना, रणुआ रह जाब, सरवा हमको बुढ़ाई जाब, लेकिन जाला तोहका छोड़ के ना जाब भौजी। हाँ, सही है। गाल तोर भौजी देखत है। अच्छा। पहले ज्यादा नरमाई गए रे गलवा तोर। तोहरो बहुत अच्छा बाटे। बाक हमका तो सारे करीबा करीबा कह चिढ़ावत इन भोसड़ी वाले। तो ऐसा करिया क्रीम लगाओ करा ना, गोर होए वाला। कौन क्रीम ये लगाई? बताई, स्किन साइन। अरे स्किन साइन? हाँ। अरे ओका एक दइया लगा रे, पेले रहा सरवा पपरिया गरा, मुँह उन्ह लाल होइ गरा घमवा में। हाँ, उ घमवा में लाल हो जात। ऐसे ना लगावा करा ना, ऐसे हाथों त ऐसे लाई लेवा करा, ऐसे, ऐसे कह के, ऐसे लगाई लेवा करा। लेकिन ओका कहा थे जब रात में सोवे लगा तब लगावा, दोपहरे ना। तो रात में जब सोवे लगबे तब लगबे, जब चुम्मा लेबे तब वो पूरा उना आई जाई का? ए भौजी, तै लगाउबे हमरे मुँहे में? हाँ। हम इस क्रीम लियउबे, तुहू लगाओ, हमहू लगाओ। हाँ। हम तोहरे लगाओ, तू हमरे लगाओ। हाँ, चला, ठीक। तू तो गोरानी है और भुअर होइ जाबू। कहाँ हम गोरानी है? ना तो गोरानी है भौजी, कितना अच्छा लागत बता। भैया तोका कंगन वंगन देवान रे। भैया कहाँ देवान? हाँ। तुहिन तो लइके आए रहे मेलवा में से। ई हमारा ही वाला है का? तब? ई सरवा पुरान होइ गया, फिर नवा लियावे के पड़े अब। हाँ। जनात ना आई हमार, नवा रहा हमार। ई पुरान हो। हाँ, ढेर दिन के हो गया ना, तो चीन्ह नहीं पावत है। हाँ। उ पहलियो तोहार का बनवान कि ना? पहलियो लिए कुछ नहीं बनवान, कमाबे नहीं करते, घूमत ही दिन भर, तो का बनवाई है? कैसे उनका तू शकल देख बियाह कइ दू, एका बता। हमार माई बाप ऐसा कइन देहेन है। माई बाप तोहार पता ना कैसे एकदम बरधा भाई बा सारे, एकदम जब बरधा ही बा पूरा। न तनिको ज्ञान बा, न कुछ, जहाँ जे कहि दे भाग पड़त है। एक ही और तोका सुनाई? हाँ। चढ़ली जवानी तोरो, अब बाली बा उमिरिया, चढ़ली जवानी तोरो, अब बाली बा उमिरिया। घरवा में चल के भौजी तोरा ले जाई खटिया, घरवा में चल के खटिया तोर बा? अच्छा, टूट सकत है, दुनो जने हुमुक, मतलब बैठत तो नहीं, बुढ़ऊ ना चिल्लाबो करी। ठंडी बाटे, बोले तुहिन त कहू चला रजाई में। ए बुढ़ौना आई गवा, चुप रह। दुलहिन। हाँ बाबू। तुसे का करता है? कौड़ा तापत है आगी जला, ठंडी लगती है। तापत हो। दुलहिन। हाँ। तोसे एक बात बतवइया रहे हम। हाँ, बतावा। अगर तोसे से सलाह लेवइया रहे है और एकर ई दिन भर टहरत घूमत रहत है और हम सोचत है एकर बियाह कइ के। अरे बाबू, भी उ कितना दिन के हइये आटे, अबे ओके खाए खेले के उमरइया है। तोहरे निगाह में उ जवान है, लड़का दिखात बा ना, लेकिन हमरे निगाह से उ पट्ठा जवान होइ गवा बा। घंटा जवान होइ गई, बताओ ता। हम ना करब बियाह हुआ। तै हमरे सामने अकड़ा ना करा कर। हम जितना कहि दिए जब बियाह ना करी त का करबा के बाबू, ना करब बियाह। जब ओकर बियाह करे के कही त करे। ना, हम कुछ ना जानी। अरे कौनो बिटेहनी उटेहनी नहीं पटावत बा। का भरोसा कहूँ बतियाते होय, हम का हरदम नाही बतियाते, नाही बतियाते। कल देखवा रही और एक कह देता बे अपन बार ओर कटवाए उटवाए ले बढ़िया से, पेंट वेंट कराए ले, दाढ़ी ओढ़ी बढ़िया अरे बाबू, हमार बात मानत, बियाह हुआ ना करा अबहीं। अबे लड़किया अटे खेले खाए के उमरे नहीं, पतोहिया आई तुहिन खियउबे कमाई के। कैसे खियाउब? तू खियाउबू, तू खियाउबू, और एकर मेहर आ जाए, ऊ खियाए, तू दुन्नू जने। तो ई जब खेलते कूदत रही तो नहु नहीं कमाते, नहीं हो खेलत कूदत रही तो कमाई के, तू ही कमाई खियउबा फिर सबके। समझता हूँ, कहूँ अबई तोहरे निगाह में लड़के दिखात बा, कहूँ कौनो कांड कई गवा, त हमार त मोछा नीचे हो जाए। यही बरे हम सोचत ही और एकर जल्दी से बियाह कराइ दी, ताकि अइसन नौबत ना आवे। बियाह करे के बा, कल देखवार बोलावत है, जाके फेसियल कराए के बैठ जाए, तू ही देखवाई ले अपन मुँह। तुहिन कराया बियाह, हम ना करब और अब बियाह। तुहिन कइ लिया। बुढ़ाई ताई हम बियाह करब? हाँ, खियाऊ लिया के रख दे, हा, हमार माई बन जाए उ। बतावत है। जा कराई ले फेसियल, देखाया मुँह आपन। तब फिर काहे हरदम दिना भर जवान है, रतिया भर, दिना भर उहीं भितुहरिया मोलिया रहते अपने भौजी कमरवा में। हम ही ये कहवा वही ना चाहत रही। भौजी कमरवा में न रही, तोहरे कमरवा में रही का? हम कहाँ रही, बताओ? अच्छा, ई बतावा, बाबू छोट देवर आटई, त हमरे लगे न रही त कहाँ और कहूँ जाई का? ठीक है, लेकिन कबहू कबहू एका बोलाई त सुनबई ना करत, औ उही के साथे तुहू भिड़ान रहा, तू नाई सुनतू। अरे छोट, ये के छोट है, दुलारे के आटे, तेकरे के संगे ना भिड़ान रहबै। अरे त दुलार करा, हम एका नाई कहत है दुलार जिन करा, अहू तो तू और दुन्नू जने और एक जने ओ अहाँ दिन भर वो तो घूमत है। त यहाँ बरे हम कहत ही, नाही त उहो बाद में कुछ हो जाए, अइसन दिन भर तू से बतियात रहबा, तू त दुलारत हू, तोहार त दुलारपन में चला जाए, अउ जौन है कबहूँ अइसन देखे, शंकाइ जाए, त जौन है दिक्कत बढ़ जाए ना। नाही शंकाई ना, हम अब देवर भौजाई जाना त ऐसे रिश्ता नहीं होत है। हम जानत ही रिश्ता नहीं होत, देवर भौजाई के एक हिसाब से देखा जाए त महतारी बेटवा के रिश्ता होत था। हाँ, और का? लेकिन हम ना चाहत ही ना कि अइसन नौबत आ जाए। यहाँ पर हम सोचत ही एकर बियाह कर दी, यहू अपन रहा सुकून से और तुहू से अपन सुकून से रहा। बियाह करबे? हम ना करब और बियाह। ना करी बियाह। हम रड़ुआ ही रहब, समझंगे? सुन बे, तोका बियाह करे का है त करे का है, समझिए कि नाहीं? हमार बात जितना कह दियो उतना सुन। तो आप बाप बेटवा के लड़ाई से त हमार दिमाग पक गवा है। दिमाग पक गवा बा। तू से इहे तो ओका बढ़ाए नहीं यहाँ, तो ही बढ़ाया तू। हम कहीं ना बियाह करी, जबरदस्ती बियाह करबा ओका? जबरदस्ती करबा? तू बतावा, मेहरारू आए तू ही रखबा, हम ना राखब। तोहको नो, तोका कह जाए कहत ही ना, त बियाह कर। ए बाबुआ, बैठा, बैठा, तैके अच्छे समझे, बड़ा होई गवा है, पहले सुना। हाँ, सुना। बैठबे? निमरा जिन बैठे। हाँ। लड़िका बड़ा होई गवा है, अगर मरबे गरियउबे, कहूँ छोड़ के भाग जाई, तब का करबे? उहीं बरे त हम सोचत है, एकर बियाह होइ जाए, त कहूँ भागे पराई न दे। तो जब ना बियाह करी, तो काहे बरे जबरदस्ती करबे का बियाह? अबे त बियाह न करबे? ना करब बे, नहीं बाबू, ना करब, ना करब, ना करब, ना करब। काहे ना हम करबे? बियाह ना करब। ना करबे, ये गोड़ियों में डाल देब त मर जाबा। देख ले रे भौजी। ए बाबुआ, पहले हमार बात सुना, जब बियाह ना करी, ना कर, ना कर उनके बियाह, ठीक बा? चल भैया। काहे ना समझत हो, हमरे समझ में ना जात बा। ना बियाह करी, ना कर, सुना। सोच समझ के हमार कहे के मतलब है, अब बहुत अच्छी है बेटा, देख ले, अगर तोका ई नाय होत बा, तो बहुत अच्छी है, सुंदर है। त अच्छी बा, सुंदर बा, तू बियाह कइले ना। तै नाय समझत है, तोका बहुत खुश रखी, बहुत प्यार करी। ना, ना, हमार भौजी बा, हमका बनवत खियाओ तो बहुत बा। वही तुमको हूँ। ठीक ना है बाबू, तोसी लंबा होइ गया ही, हम पहले बताए रहे तोका। त का ए बुढ़उआ, कहूँ भाग जाए, ऐसे करबे तब। संभल बे। नहीं, हाँ? मारब ना। हाँ, त बस जितना कही उतना सुन ले। काहे तो फिर ठंडी में गरम होता है तू हमारे ऊपर? बतावा, और साइकिल डंडा गाड़ी में डाल के निकल रहे हैं, घूमत हैं। दिन भर त हम खेते में गाड़ मरावत ही। त मरावत हैं, हम का करी, उनहु पेरत हैं, घूमत हैं। चिल्ला जिन, गाँव देख जिन जना। ए भैया, बाप बेटवा के झगड़ा में हमार मूड़ पक गए, हम जात ही, तू लोग लड़ा खूब। हाँ। चल भौजी, महू आवत है। हाँ। जा, जा, वहीं पे तोहरी मलिया तो तोका हम आज काट के वहीं फेंकी दे भाई। ऐसे काट फेंक देबा का तू? चल, चल, इधर बैठ, इधर बैठ, भाई, तोका हम बताई था, बैठ ही। कहूँ जा जिन, हुआँ ओकर पीछे जिन लगा रहवा कर। ई बरे कहा तै तो, तै अपन बियाह कर ली। चार ठी आलू लिया के डाल देता ही, होई जाए पेल ले, ठीक बा? अब बोले जी। कहाँ जाता है हुआँ? कौड़वा में आलू डालब, खाई ले। आलू। अब हियाँ आया, पहले तो हमरे लगे आए। अब का आई, का आई अब? का चाटी बतावा? बैठा बेटवा, तू ना समझाता है। हमार बात मान ला, हम तोका अच्छे बरे कहत ही, तू अपन बियाह कर ला, समझ्या? तू सुकून से रहवा। बाबू देखा ही, तू जबरदस्ती करत है। का जबरदस्ती करत ही? का जबरदस्ती करत ही? हम जब कहत ही बियाह न करम ना बे, ई का बा, ई का बा? यही हम देखत ही तोर मोबाइलिया का भाई, यही हम सोचत ही। मोबाइलिया कहाँ चाट डलबा, घर में रखी मोबाइलिया। अच्छा एक बात बताओ, हमरे ना समझ में आवत बा, ते काहे बरे बियाहवा करे बरे राजी नाई होता हा? कहूँ हमका त शंका लागत बा, कहूँ तोर भौजइया तोका मना त नाई करत? अब फिर बोला तू, भौजी के हमरे ऊपर जिन जाए अब, तो पहले तोका बतावत ही हम। भौजी हमार का रोके, हमका काहे रोके? अच्छा, ये बताओ, जब तोरे भौजी के हम नमवा लेत है, तो काहे पर तई टाइट हो जात ही? काहे ना टाइट हो जाई? हाँ। जब केहू गलत बोलबा, टाइट ना हो जाब? एमा गलत का बोले? गलत बोलता ही है बाबू तू। हमरे भौजी हमका मना करे बियाह करे से, उ त कई ले बा, हमसे का मतलब बा? तो यही के मारी हमहू कहत ही, हाँ। तू अपन बियाह कर बेटवा, और अच्छे से जिंदगी बितावा, और उ आ जाए तो तोका आराम से तू कमाए के ले अउबा, ओका खियउबा, तो उ तोका बहुत प्यार से दे, और तुहू अपन घर परिवार संभारा। ओकरे चक्कर में जिन पड़ा, उ त आपन बर्बाद होत ही बाटे। त हम तोका क्लियर बताइ देत ही, अब चाहे जवन होइ जाए, बाबू हमका केतना समझउबा, हम बियाह ना करब त ना करब, एका तू जान ले। अच्छा, बियाह में कुछ लेवइया आहत ताई? का लेबै हम? कौनो फरमाइश बा तो तै, अच्छा ई बताओ, छोड़ दुनियादारी, तै गाड़ी ले कहत रहे बुलेटिया, यही बरे त नाई उ तैयार होत ही। बुलेटिया ना ले, बुलेटिया अपने भौजी के कह दी, भैया से कह देवाई दे हमका बुलेटिया, बतावा ता। अरे मोर बप्पा हो। हे बा देखा, आई गेन। आई गेन ना? हाँ। हाँ, आई गेन। वो तो घूमते ही यहाँ। देखा ना यहाँ कैसे झूला कांपत आवत हाँ। पता नहीं कहाँ रहे नहीं। यही बारी तोहका कहत है, तो तू हमार बतिये नहीं अरे बाबू, ठंडी बहुत तेज लागत बा। अरे मोर बप्पा रे। अतई कहाँ रहे? अरे घरे पैसा तगादा बाबू। तगादा? मिला कि ना पैसा? ना मिला सार। गेहूं में खाद छींटे पड़ा बाटे, और ना मिला। बस हमका तो ये कह दिया बा, तोहर कमाई जनाबे ना करत कऊ। काव कमाई जनाए? हम घरे रह के मके चार पैसा कमात है, अपन घर परिवार चलावत है, का करी और बतावा? केतना रुपया तोका देउ चार खान? कितना रुपया देबो चार के? हाँ, मतलब तू तो ऐसे टाइट हो गया बाबू के सामने। हाँ। बाबू तो एकदम ठंडा हो गया, नहीं ठंडा हो जाए। बतावे चला हा, तुसे उल्टा और बोलत इनका बने का है? समझावत है, इनका कुछ समझाइन में नहीं आवत बाटे। का ना भैया, का भाई, का बतिया का भाई? एक हम कब से कहत है, कल देखवार आवत है, मनई आवत है अपने दुआरे। अच्छा। आ एकर एक ही जवान है, लड़की मिली बाटे, बहुत सुंदर है। तो बियाह करावा ना, कहाँ ना करावत है? तई जब माने तब ना। का ना मान दबे का भा? हम बियाह ना करबे। हम यही के मारी कहत है, तहूँ आई गवा हाँ, अपने मेहरी बुलाई ली और एका समझा दे ठेठिन, ई हमार बात मानत नहीं ना। कब करबे ते बियाह हवा? अब एका कह भौजी के हमरे मेहरी ओरी जिन बोलावई। हम जितना बता, बियाहवा कब करबे, एका बताओ। बियाहवा हम ना करब, रड़ुआ ही रहब। अरे, का 2 साल में करबे? हमार जब मन करे तब करब, काहे इतना तू लोग पत्थर पे ले हम ठीक है, ओकर जब मन करे तब करे, तो का दिक्कत बा? तू नहीं समझाता, तू नहीं समझाता। का ना समझाता ही? हम सोचत ही कि एकर बियाह हो जाए, नहीं तो हमार देखता दमा फूलत रहा था, कब हम देख ले। ऐसे लटक जाए तो कौनो पता ना चले। नहीं बाबू, अब तू जीवा 1000 साल, ऐसा करा, हमका गोहूँ, हमका जाए का मतलब खाद छीटे, मतलब ठीक है ना? हाँ। हम जाते ही खाद लेके सीधा भके छीट देब, ठीक है ना? अब बोलवावा ना हमका ज्यादा। अबे जवान लौंडा हम हई, उमरदार हम हई, बतावत हैं कि लड़की हेरई चला हाँ बुढ़ाई दाएं, जवानी इनकर उभाल मारत बा। ऐसा करा, कवन खाद ले चली, यूरिया कि है भके बोकरी के रेड़िया डाल देना हो। हाँ, गेहुआ में बोकरिया के रेड़िया काम करी। ऐसे काहे ना बतावता हो? हम कौन किसान है का? किसान ना यहाँ, किसाने बेटवा है, त किसान ना यहाँ बे। अरे सिखता ही तही अब हम। बुढ़ाई दाई सिखबा, देखता ना सबके। कम से कम अकिलिया दौड़ावा करा, देखा करा, नजरिया मारा करा। अरे बाबूजी, अब सीख लेत है, काहे बिना हमार दिमाग खराब करे हा तू? दिमाग खराब करे यहाँ। इनका हर एक एक चीज हम इनका गिन गिन के बताए तय करी ही। जना हम 1 घंटा बैठा है, मतलब घूमत है, जना बताओ, ऐसा बताओ, बता। ला, अब कौन जाब कहते, माँ मेहरारू कहाँ गई? वही घर में होए, जा देख अपन तोर मेहरारू। अरे दो मिला हाँ, कौनो काम का नहीं यहाँ, एकदम हमका पकाई डली है। कहाँ बा? हियाँ घर में हमरे। अबे वही भितुहरी हम तौलिया नहीं। गई होए ऊपरी दे, ऊपरी जौन है जोरियावइ आपन। का? ऊपरी जोरियावइ गई होए कि हम ओकरे पीछे टहरत ही, तोहरे पीछे टहरत ही, ओकरे पीछे टहरत ही। तीन जने हैं, तीनों जने हमरे बस के तू हियाँ का करता? तू ना जाए पाओ, मतलब साथ ओकरे? मतलब हम बुढ़ाई दाएं चली, ओकरे पीछे लाग टहरी, जहिया गाँव वाले देखे तो कहें बुढ़ौना जौन है पतोहिए पिछवा लगा रहा। तू साथे चला, उठाए दे, हम लेके चला ऊपरी, ठीक है ना? भगे जब जोरियावे गई है, चला उठावा, लग्गी लेकर अपन डंडी उंडी चला। अच्छा चल, चल तई हम डंडी ले बताई। हाँ चल तई, हमरे पिछवा काहे बुढ़ाई दाएं परेशान करते हैं, ठंडी लागत बा। ई वाली ना सुखान बा। ई ऊपरिया गील आए हो, चला हुआँ वाला उठाई के देखी। ठंडी बा, ठंडी में सुखाबो ना करत 2-3 दिन तक। हुआँ वाला देखी तो, इसे बहुत ठंडी लागत यहाँ है। एनहन झुरान बा। कौन? या। देख। एनहन सही बा। हाँ, एनहन सही है, चल। बहुते ठंडी लागत यहाँ है। तो का करी बतावा, तुहिन बतावा का करी भाई ठंडी में? चल देखी, पैरवा में ओरिया जाए। पैरवा में? हाँ। अब भाई बाबू हैं, देखी मारबो करी। ना मारिहीं। चली? हाँ, चला, आवा ठंडी ए भौजी, ये जड़ात हम आहू बा। वाह, वाह, पैरवा, वाह, वाह। चला। चला। बहुत ठंडी लगत है। जड़ात हम आहू भौजी। पकड़ ले ना, पूरा जाड़ा सारा भाग जात, जान ला। ठंडी लगत है। एहन कोनिया भौजी। उनके गोबर है कि आवा? हाक दे है, हाक सरवा सड़वा। हाँ, ऐसे बैठ जा। गत्ते में बैठ जा, हमार पूरी ठंडी जान दूर होइ जात बा। तोहार ठंडी दूर होइ गई, हमार तो ठंडी दूर ही नहीं भाई। हम, अच्छा ई बतावा, स्वेटर पहिने यहाँ, सब कुछ पहिने, हम निछान बुस्कट पहिन का ही। तू तो पहिने एक ठी, दुई ठी, तीन ठी। ए भौजी, तोरे प्यार में रे, समझे कि ना? हाँ, तो हाँ, ठंडी लगे, हमको बहुत ठंडी लगती है। एका तो जान ला। चिपका लेता हो। अच्छा, चिपकाइ ले भौजी, जब काहे भी ना आई नहीं, सरवा के देखता ही भैया। लेकिन भौजी, तू एका जान ला, अगर तू हमका छोड़ के गऊ, तू मना कइ दू, हम बियाह त न करब, रड़ुआ ही मर जा, बाप से साले झगड़ा कइ ले। हाँ, बियाह करे ना, चाहे जितना कही। हम बियाह हुआ ना करब, अगर हमका छोड़ के जाबू, हम फसरी लगा के मर जाब। नहीं, फसरी ना लगाया। हम फसरी लगा के मरिन जाब, फिर हमका छोड़ के जिन जाऊ। जान ला, बहुत प्यार करी तोसे हम। हाँ। हाँ, तो अच्छा बताओ, कोनो कमी रहि गई बा? तू आज जान ला, अति सुंदर। ऐसे हाँ। सुंदर करी, हाँ? सही है। हमार छोट और भाई हटे ऐसा। चलो, चलो, चुम्मा चाटी करते बाबू, देखा था? एका तो जान ला, एकर बियाह जल्दी करवा दे। जाए दिन हमका बितावे के बा, तोरे साथे बिताओ, भौजी, एका तो जान ला, समझू कि नहीं? तू आवत ना आइबे? तब तेना दुनो मिलाई जाओ। तो मेहररुआ मजाक ना रे। ई जौन तोर हुस्न ना, हम का बताई, का ते बात है जिनका। तोरे जैसे भौजी हमका कब्बो मिले ना, अगले जन्म में मिले। ई मार तू मना कर दूं, कहाँ बियाहवा करत है? बाबू घरे कह दे नहीं। अरे बकवा सरवा, ये झगड़ा कर ले, एक मार तोरे, तू जब तक कहबू तब तक बियाह। कस रे, कस रे, हाँ? उठ, उठ। ए बाबू, ए बाबू, ए बाबू, मार रे। यही बरे ससुर के नाती तोहका समझावत ही। इही के मारी, इही के मारी ते कहा चाहे हम बियाह ना करब, हराम खोर। हाँ? अरे, बियाह ना करबे? काहे मारत है? अरे, इही के मारी, बियाह ना करबे। इही के मारी कहा था बाबू, देखा, गलत काम हमका जिन मारा, हम तोरे बराबर होइ गए। हमरे बराबर होइ गया। क्या बतियाबे? ए भैया, हम तोरे बराबर होइ गए, हमका जिन मारा। एक मत, मत, मारे के तुम्हारे हाथ, गोड़, अरे, हमारी इज्जत करा। मार ना। हाँ। एकर कल देखवारी करावा बाबू। हाँ। घंटा देखवारी कर। कल आई, और तै अपन तैयार रहे। ना, ना, ना। आराम से ना। ले चले हैं दुनों मिला। बाबू, हम ना जाम, भौजी से बियाह करावा हम। पहले बाबू, हियाँ ना, पहले घर लिया चलता। हाँ, चल, चल, हियाँ ए भैया, ठीक। हम भौजी से बियाह करा, हम बियाह ना करा। भौजी से बियाह कर। चल, नहीं, नहीं, मरिया, मरिया, चलते, चलते, चलते। करबे? करबे? अरे, राज मार देबे तो छोड़बे का? चल, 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 घरे चल, घरे चल, घरे चल।